अब भाई आम ओम देखे यार, लड़किया सारे बहुत परेशान कर दीन हा, साले तोड़ देत हा साले। आज जा पेलबो करब अगर मिल गए कोनो आम तो। पलागी भैया। ये हमार लदवा देते गुरु। अरे यार, हम तोका लदावे वाले लागत है यार। बहुत परेशान हो गए घामे में गुरु, सब्जी आ जाती बाजार बेचब। अरे यार, एमन का लीन हा? अरे, ये आलू वालू, ये कोहड़ा वोहड़ा, लौकी वौकी, ये भरे हैं। परेशान हा, चला ठीक है, उठवा देता है। हाँ। वैसे हम उठवाए इतने काम वाले नहीं है। उठवा दे गाड़ी जब लादा। चला। गुरु। अरे यार, अरे यार, का हुआ? अरे यार, अरे यार, अरे यार। No, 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 no. अरे यार, अरे यार। ए भाई, हाँ, हाँ, का बा भैया, का बा? अरे भाई, उहे तो हाँ, आम तोड़त रहा हा। के रहा? उहे जौन बोरियो हमका भरे रहा हा। हाँ। उहे रहा, उ बोरियो भर के हमका सार लइके रहा, मारे कहे तो हाँ, मन चलती भैया बता दी भाई। हाँ। देखे बगिया में घूम के सार चढ़ा रहा, तोड़त रहा, अब हम तगड़ा सार हमका फल ही बोरवा मानी। तू तो यार हमका डरवा दिया लेकिन। अरे यार, अब का करी, जौना हमका भरे रहा, हम कहे के यार दूसर के तो अरे यार, हम डराइ गए, हम कहे कौन भूत ऊत आ यार, ई कैसे यार, का है? तो के रहे ना, पहचाना था? नहीं, चेहरे से पहचान ले, बस न पहचान पाऊ। ए यार, तो बगीवा में अबे वहाँ? अब हैं तो क्यों ना बा, सारे के पेड़े में आम बा। अच्छा, तो यार तू यार कैसे यार हमका डरवा दिया, कहाँ से आवत है यार तू सब? अरे अब का बताई, रास्ता धरे चले गए, हमके गुरु कमल से देखे चली। अच्छा, अच्छा। अबे हमका ससुर जी ने तोड़त है ना, तो हमका बोरिया से पैक कर दे। अरे यार, हमका डरवा दे यार भाई। कहा था उठवा रहे तो का भला उड़ा गया गुरु। अरे क्या बचा दिया गुरु, हमको बड़ी अच्छी भाग है, हम जाते गुरु जी। अच्छा, अमुआ कहाँ रखे हैं उन्हें? अमुआ सारे जो ना भेज दें दूसरे से। अरे यार, चला ठीक है, कौनो बात ना, फिर मिलिए। ठीक है। अब ताड़े रहे आपकी। अब